कहो वीरेंद्र। हाँ। यार, दढ़िया बहुत बढ़ा ले है, कोनो मन्नत उन्नत माने है का? नहीं, मन्नत उन्नत कुछ ना बा, बस दढ़िया रखे रहे बाद में गर्लफ्रेंड मिले थी ज्यादा। गर्लफ्रेंड? तबे अटे आदि मानव बन गया तू। कहो नितेश। का हो? दुनिया का सबसे बड़ा जादू कहाँ होत है? ब्यूटी पार्लर में। वो कैसे? जानता है? जात ही कालिया, आवत ही बन के आलिया। रुक बे, रुक, रुक। का भागा बे? अरे यार भैया, जानता है? हाँ। अब भैया में खिराके छोड़े। का भागा यार? उ जाके सूरज से टकरा गया यार। तो का भागा था तू? अरे भैया, उनके अम्मा मारा बे रखी है। कावा खजुआवत आ यार? अरे यार, मच्छर काट लेत है यार। तोरे ना काटत का? अरे काटत, हम तो मार दी थी, तू मार दे करा। नहीं यार, हमें बरे ना मारे यार, उन्हन के अंदर हम खून दो। जानता हो रमेश? हाँ। कल कहाँ नेवता करे, मैं यार बरतिया अउबे ना भए। अउबे ना भए? ना यार, लखत लखत सब 12 बज गए। हाँ। ओकरे बाद ना लड़की बाप के आगे पीछे हम घूमे लागे, फेरा लगावे लागे उनके पीछे। उ काहे बरे यार? अरे कब कह दे बेटवा हमारे यहाँ इज्जत रख लिया तू। ये यार, तोहार अरे, इतना उतर गया है यार। का करी यार? हाँ वीरेंद्र भाई। हाँ। गेहूं मार ले। अबे नहीं यार। जल्दी मार ले भाई। काहे भाई? आधी आवे वाली बा। अरे पूरी कब आए भाई? अरे वो आधी ना है, तूफान आधी आवे वाली बा। आधी हो तूफान? हाँ। अरे भागा भाग, चल गेहूं मारी यार ये। हाँ, चल, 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 चल। यार, देखा तो लूला लंगड़ा मनई कान के यहाँ भागा, घरे ना बैठ सकता सही से। का करी यार भैया, मेहरुआ भूखी आऊ हमारे। ओह नो! मेहरुआ पेठा और रामदाना ले रही कह दिया यार। कहाँ जाता लावे? ओ नहीं, माता प्रसाद बाबू का जाने। जा, हाँ, जा, जा लेते हो। चल ले जाइए। जानता कहे जाता उनके मेहरुआ भूखी रात है। जोन लंगड़ात है, सोचता सीधा हुई है। ए वीरेंद्र। हाँ। अरे भाई, जल्दी लिया चला यार। कहाँ? डॉक्टर की है? लेटरिन करे यार। इतना महंगा तेल हो गया तो लेटरिन के लिए जाए? अरे भाई, इतना नहीं, बैठ जा भाई। कहाँ? यहीं बैठ जा। रुका तो गोदा लाज बताई। भाग गया सारे वहाँ से।